भैया। आवा, बैठा। नहीं, बैठावा जिन। ये का आप जानता है कि अकेले आदमी है। अरे, हम जानत ही हो। और यार, देखा, कई बज गए ना भाई, नात बात आवता, हमें बरातो पूरा आके पहुँच जाइए। चला, पहुँचत है वहाँ। नहीं पहुँचे ना, चले भैया, दुआरे देखे। अरे, देख के नाश्ता पानी बनत बा, बस 10 मिनट में आओ। भैया, खाना पीना, नाश्ता पानी सब दुआरे आए, केवल आप पहुँचे, नाश्ता पानी सब हुआँ ही करे। चला, चला, आवत है, चला, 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 पहुँचो भाई, चला इनके दुआरे देखा यार। चला, भैया, चला, हम पहुँचे। भैया, सबके आवत जा भैया, देखा, हम अकेला आदमी है। पूरी इज्जत तोहरन सब भरोसे। अरे, हम कहते हैं, चला यार, तू काहे परेशान है? चला, ये सब के लिए कमावत है तुरंत। हाँ, चला, पहुँचो। सुना, तीनों जने ध्यान से सुना हमार बात। जितनी मिठाई वही निकरे संझा की, बराती के देवे वाली, सारा ट्रे गाँव बँट जाए के चाहिए। ठंडा एक ठी बराती के ना मिले के चाहिए, समझा था कि नहीं? ठीक। हाँ, जितना और टिकिया चाउमीन जितना बाना हुआ, फुल्की सुल्की, गाँव सब लइ जाए, कैसे पीछे के साइड में सब खवाए जाए। आज इनके पूरा कम पड़े के चाहिए। ठीक है। एकदम पट्टीदारी एक नंबर के निमा है, चाहे का ध्यान देगा। ठीक है बाबू। समझे ना? हाँ। हाँ, और जे अपने मामला में फेल भया, 20 जूता खा जाएगा, ध्यान देगा। आज इनका दिखाई दे क्या है कि पट्टीदार होत हैं कैसे। ठीक है? ठीक, चिंता जिन करा। तीन जने जवान होइ गया है ना, जब देखुआरा होत हैं, कुछ न कुछ सार जरूर भेड़ पहुंचत है। आज इनका औकात दिखा दे यार कि हमहू कुछ है। बिल्कुल। हाँ, आज एक बराती खाना ना खइहैं, ना मिठाई खइहैं, ना ठंडा, ना चाउमीन, सब आज गाँव वाले खइहैं। या तोहार सबको बहादुरी, हम दुआरे बैठा रहब। कौनो बात होए, बोला बिगड़ा, ओका कौनो फर्क ना, लेकिन काम तोहका उहे करे। ठीक है। हाँ, आज इनका दिखा दे कि पट्टीदार होत है कैसे। ठीक है, आओ चली। आप तैयार। चला उठा, चला। उठा, और वहीं चाप के खा, जितना बा। चला जा। सुना, दोस्त मित्र जितना हो, सब काज न्योता दे दिया। आज सब यहीं खाइए, सबको बुला लिया। फोन निकाला, बुलाओ पाँच सात जने। एक बराती के एक चीज न मिले के चाहिए, आज सब यहीं चुके के चाहिए जितना बा। चला। हाँ।